भैया लोग, हम अपने छगड़िन के तैयार कर दी, सब पढ़े जाए वाली हैं। ये दुई जनी तो प्राइवेट में पढ़त हैं, और ये दुनो जनी नौकरी करत हैं। और ये जौन है, घर के खाना पीना बनावत ही। और ये जौन दुनो जने हमरे हैं, ये दुनो जने, इनका सबका ड्रेस व्रेस पहनाए, ये सब प्राइवेट में पढ़त भैया। ये दुनो जने प्राइवेट में पढ़त हैं, ड्रेस व्रेस पहनाए दिहन, तैयार कर दिहन। और ये जौन है, ये है जैसे मान लिया ना, पढ़त ही, लेकिन ये कक्षा 8 में है, जूनियर में ये पढ़त ही, जूनियर में। और ये सब जौन है, जौन ये हमरे ये सब भैया, ये सब आंगनबाड़ी में पढ़त है, ये सब आंगनबाड़ी में पढ़त है। इतना जने है, एक, दू, तीन, चार, पाँच, छः, सात, और एक जने हेमतुआ पे है, हेमतुआ पे है, या हेमतुआ पे है, सबसे छोट है भाई, वो पढ़े जाए ना लाग है। अब ये सब आंगनबाड़ी में पढ़त है, वह दुई जने जैसे मान लिया, दुई जने हियाँ प्राइमरी में पढ़त है ये सब, और ये दुई जनी काम वाम करे जात हैं, और ये घर के खाना पीना, और ये दुई जने प्राइवेट में पढ़त है। सबका ये जान लिया, सिबेरे से बाझी है, ये जान लिया कि भाई ये जान लिया काम ना हो पावे, नहीं सब ये जान लिया बाझी है। सब पढ़ाइन वाला है। और ठंडी में जानत है, ऐसे हालत खराब भई बाटे, ये जान लिया कि कुछ करे परे के ना मन कहत, ये सब और एकदम जान लिया जीव का उभावा है, बवाल के है। अब ये ना सबका ये तैयार किहन आंगनबाड़ी वाले का, ये सब आंगनबाड़ी में पढ़त है, दाल पावत है और दरिया पावत है, और ये जान लिया कि वो रिफाइन पावत है। एकदम ये जान लिया ठंडी में हम ये नहीं सबके पीछे परेशान हो जात है। और एक जनी यह जैसे मान लिया काल यह, ये मैं एक जनी तोपे है, एम तोपे है, ये भाई आज 2-3 दिन भा, यह है। बैठा है तू, बैठा, बैठा। ठंडी होत बा, बैठी रहा। यही सपन खाने का सोचे रही थी। वही अलग रहा, वही अलग रहा। वही अलग रहा सब जने, वही अलग। हाँ, ये सब आंगनबाड़ी वाले हैं, सब जितना भए। प्राइमरी वाले वहाँ है, प्राइवेट वाली यहाँ है, नौकरी करत है, दोनों जनी यहाँ है सब। सब कहिए जान लिया, व्यवस्था में लाग है सबके। सबके व्यवस्था में लाग है भैया। अब चली हम ये जान लिया, तैयार वैयार होई, सबसे हाथ जोड़ के नमस्ते करत हई। सबही भैया गरीब का सपोर्ट किहा, गरीबों को वीडियो देख लिया करा भैया। सब लोग लाइक, सब्सक्राइब, कमेंट सब करा करा भैया। बहुत मेहनत से ठंडी में बनाई थे। सबका नमस्ते भैया।